अरे चलो यार बाबूलाल, एकांत में मिल जाए, फिर देखो कौन हसर करी थे इनका हम। मैं सबका छोड़ब ना यार। हाँ। एक, दुई, तीन, चार, पाँच, छह। एक बोटा गायब है, कौनो उठाई लेगा। गैस के इतना दिक्कत परत है। हे काकी। हाँ दुलहिन। आ रहन तोरे लगता है एक ठो काम रहा। कौन काम है बता? कहा थन पैसा वैसे के बहुत तंगी है। और हमरे आदमी शहरों में हैं, लेकिन उनका काम वाम नाहीं चलत है। तब तू काम करो कौनो। हम काम करी? कौन काम करी, हमरे कुछ समझी में नाहीं आवत है। काम बहुत है, करे के चाही। कौन काम है काकी, कौनो काम जानत हो? काम बहुत है, मैं जाने का है। अरे कौनो जानत हो तो बताओ, हमहू करी धरी। यहाँ लोग ना बताए थे जाने का। जाने? समझ में तो आइगा काकी, लेकिन ये गलत नाहीं है? गलत का है? पैसा कमाए कौन बुराई है? बात तो तोहार सही है, लेकिन हमरे हिसाब से लागत है कि गलत है ये। गलत ना है दुलहिन, कुछ चार पैसा कमाए खातिर करे के परत है। तब? अब देखो काकी, परेशानी बहुत है और करे के परी, जौन तू कही हो उहे करब। तब करो, एमा रुपया है। हाँ। तब? तू कमाती हो ऐसे का? सही कहत हो? तब? तो हमहू बतावा करू काकी, हैं? हाँ, तुमहू बतावा करबा। उ कहो कि कमाओ ना करे के परे, घर बैठे रुपया तो कहाँ मिलत है दुलहिन? एम्मे तो खाली दिमाग लागी। तब दिमाग के काम है खाली। हाँ, मेहनत ना लागी ना। बढ़िया रुपया कमाओ घर बैठे। तब ठीक है, जाइत है। और जैसे जैसे बताई वैसे वैसे करब, ठीक है? ठीक, ठीक, जाओ। चिराइली लकड़ी का अड्डा कुल खत्म हो गया। खदेरू भाई, का करत हो? अरे बाबू, सड़वे बड़ी तंग करत है हो, तो इहे ठाड़ बान्हत रहे ना कि दरिया आए ना पाए, बहुत नुकसान कइ देत हैं खेतवा में। अरे यार, अब हल जाए तो नुकसान तो करबे करी। कहाँ रहे हो? ऐसे चला आएन तुहीं से मिले भेटाए बाबू, अकेले कब तक परेशान रहबो हो? तब का करी बाबू? अरे लगन वगन चलत है बाबू, ऐसा है शादी ब्याह कर ना लेते हो। वही तो मुश्किल है। परसों यहाँ एक जने आए रहा। हाँ। हाँ, तो तय तमाम कइ लिए ना, ओकरे बाद में यहाँ कहिन कि बाबू लड़कवा के यहाँ बुलाओ। हाँ। तो हम कहेन लड़कवा हमही तो होई। हाँ। बस साले रिजेक्ट कइ दीन हो। ई काहे हो? कहिन तू दो लड़का के बाप ऐसे दिखात हो। इस तुझसे कही थे भाई कि टाइम टाइम से खाओ यार, तू दिना भर में दो तीन चक्कर खात हो यार। ज्यादा निकरा है? तब यार। अरे चलो बाबू, कुछ कम करब, ठीक है, वर्जिश करब, वर्जिश अब। हाँ। हाँ, अब कहो। का? हम्मे तो ज्ञान बतावत हो, सदिया कइ लियो। तू एकदम बियार होन जात हो, तू काहे नहीं करत हो? तोहरे वाली हाल हमरो ही भाई। का होइगा? अब ना कहो भाई। भवा का? आए रहा हम देखे। हाँ। ठीक है, अब बप्पा, बप्पा घरे रहबे नहीं के। गए रहा रिश्तेदारी में यहाँ। तो हमसे कहिन कि भैया एक काम करो, लड़कवा के बुलाए देते, देख ली। अच्छा। अब भैया हम कहिन कि लड़कवा हमही होई, तो हमें देखिन कहिन, बड़े बड़े तू झोटा रखाया हो, नाचे गावे काम करत हो, तो तू कवन रुपया कमात हो बाबू, नाच के कमात हो का? समझ गए, समझ गए भैया। अब कुल मिलाए के हमरे दोनों जन के वो शादी ब्याह ना होई। ना होई लागत। कुछ दिमाग लगावे पड़ी, जमाना के हिसाब से ना चले के पड़ी बाबू। कौन मेर हो? अब जैसे कहे के मतलब यार, हाँ। सेतिन में यहाँ अगर बियाह करे के होय बाबू, तो कहूँ लौंडिया पटावो, हाँ। और ना ही सबसे बढ़िया काम, हाँ। कहूँ भौजाई पटाओ। हाँ। अगर पटा ले गयो भाई, तब वो आपन घर छोड़ के तोहरे घरे आवे के लिए तैयार होइ जइहैं। पक्का? अरे पक्का बाबू, हाथ मिलाओ, ये मिशन पे यहाँ लाग जाओ। हाँ। और नाही तो वैसे खाली अइहैं और देखिहैं, ओकरे बाद में यहाँ के भावड़ मार दी, बस बियाह उसट। और रड़ुए मर जाए। रड़ुए मर जाबो, सेतिन में बियाह करे को तो यही टेक्निक अपनाइ लियो। तब यार, ये तो सही बात बताए। तो मिशन पर लाग जा बाबू, हम तो अब दिल में धइ लियन है। हाँ। क्यों बिहाव आए गए तो सीधे मुहारे से भगाए थे भैया कि हमें शादी नहीं करे के है, और यही मिशन पर यहाँ लाग के आपन घर बसाई ले बाबू। यही चीज ठीक हो है यार, वो सही है, रिजेक्ट करके चला जावा करिए, दुनिया भर के बेइज्जती अब होई। जाओ बाबू और दिमाग लगाओ, ये मना है। ठीक है, ठीक, बांध ले। अगर तहार कहूँ संपर्क होई तो हमें बताओ, हमार कहूँ संपर्क होई तो हम तुहका बताई। बिल्कुल, बिल्कुल। ठीक। जाओ भैया, जाओ। बाहन दी सही से कि दिक्कत ना हुए, इधरिया से हल ना पावे। कहाँ गए रही दीदी? गए ना बहिनी, खेतवा में प्याज खोदे और प्याजिया वहीं धरा है खेतवा में। अच्छा, लायू नहीं भी? ना लाए, वहीं मोनी आया है। कहाँ जात रहे? अरे जात रहे हम वही बगियवा में, थोड़े काम रहा। तो तनी देखे बहिनी, प्याज व्याज ना उठाओ, ना कोई को उठावे दी है। मने हम तोहार पियजिया आने जाइत है दादा, हमरे प्याज खाए भरे के बूत है। अरे वो तो तोहार सही है बतिया, निकल कोई देखे तो बोल बोल दिहो। हाँ ठीक है, कहित है अच्छा भैया कौने शहर में रहत हैं? वो तो बम्बई रहत है बहिनी। तब तो पैसा वैसा कमाते हुई हैं। हाँ पैसा वैसा बहुत कमात है। तो तनी 10,000 के मदद करतियो। 10,000 के? हाँ। अब 10,000 का हम तुहसे कौन मेर बताई दी, उतना हम कहि दिहन ना, निकल पैसा ऐसा कमाए नाहीं पावत। बहाना मारी तुरंत। बहाना के बात ना है, जौन है तौन हम बताई दिहन। उतना फेंक दिहन ना हम। मने कमात ना है? कमात मात ना है, 10 रोज करिहैं, तो 20 दिन बैठ के खइहैं, तब यही मेरे कहूँ पैसा बटुरी। हाँ। चलत ना है काम वाम का? काम वाम नाहीं चलत वलत है। तब चलो अपने ही लोग कौनो काम करा जाए, ऐसा हमरे आदमियों क हाल है। हाँ। हाँ। बहिनी, तब हम सब कौन काम करा जाए? कौन काम करा चाहे? मने मेहरारून के लिए काम नाहीं है? काम तो बहुत है, लेकिन करे ना दीहैं। काहे न करे दीहैं? उन्हें बतइबे न करो, शहर है तो कौन दिक्कत है? शहर तो है, लेकिन जाबे कोई गाँव गढ़ी बताई देता। ऐसन कोनो बात ना है, दिमाग लागी खाली और कहूँ आवे जाए ना पड़ी ज्यादा। ठीक है। लाओ बताई तोहरे कनवा में कौन काम है, समझ गयू? हाँ, समझ गए। ठीक है, चला जाइए और का। हाँ, तो कमाओ करे क है, ठीक है? ठीक है, ठीक। और उनके चुप्पे करो, खाली पैसे ही तो कमाए क है। ठीक है, और का। तब ठीक, हम जाइत है। ठीक है, जाओ खेतवा में और का। ठीक। ए काकी, ये का करत हियो? यही कुल सुनवावत रहलू रहे। अरे काकी, तो इधरिया ना आवो। चल आओ, बैठो। कवन काम है, बताओ? काकी, जौन खटाई दुलहिन का बताइब रहा कमवा, हाँ। वो कुछ गलत ना देखात है? दुलहिन में गलत का है, ठीक तो है। का ठीक है, हमें तो गलत लागत है। कामो करे कौनो बुराई है? अरे बताइन हो पैसो के रहा काम। तो हम हाँ हाँ भर लिहे, हम निकल कमवा अच्छा नाहीं लागत है। ठीक है कमवा, चार पैसा बढ़िया कमैबो। मानित है पढ़े लिखे ना है, लेकिन दिमगवा तो है, दिमाग से काम करो। काकी, तहरो बतिया सही है, का करी, अब करबे करब। और मेहनत के काम भी ना है, एमा कौनो बुराई ना है। अरे तो कमो तो वैसे मिल गए। काहे कुल बोझवा भैया के ऊपर लादे दिए थे, कुछ तुहू कमाओ दिमाग से, जब भगवान दिमाग दिहे हैं तो। अरे ठीक है, और का, अब ज्यादा ना सुनावो। अब एमा सुनाए ली कौन बात है, अतना नीक काम बताई दे ना, घर बैठे, अब और का चाही? तो तुहू चलिहो कमावा पर? साथे ना जावे, कहूँ छपरा नाहीं उठवावे के है। रास्ता बताई दिहन, तरीका बताई दिहन, करे के तुहैं है अपने दिमाग से। ठीक है, और का, जौन ना जान पाई तो पूछे, हाँ, जौन ना जान पाई वो आए जाए, हम लगे हम बताई देब। ठीक है, और का, तब जाए सकी? हाँ, जाओ बहनी, हम अपन काम देखी घर का कोई भाई। ठीक है। बहुत घाम लागे लागल। का दिक्कत है? कौनो दिक्कत ना है भैया, घाम लाग रहा ना, तो कहन ला छहाई ली थोड़े से। छहाई लियो, छहाई लियो। वैसे कहाँ रहा था भैया? तुमका ऐसे का करे कि हम चाहे जहाँ रही। अरे पूछ लिहन तो का गुस्सात हो? अरे तो का झूठे पूछ लिहो? गुस्सात हो तो ना बताओ भैया, वो टेढ़ ना बोलो। तू कहाँ रहा थी? हम तो घिसियावन डिहवा रही थे। ढील ढील जुअत रही थी। तब तो हमरे गाँव पिछवा बाटे गउँवा। कहियो देखेन नाई तुमका। तो हमहू तो नाई देखेन तुमका। हाँ, तो हम घर से ज्यादा निकले तुलकले ना है ना। तो आज कैसे निकल आई? अरे जा रहे हैं बाजारे। तो मने तहार हियाँ नैहर है कि ससुरार है? हमार ससुरार हुए भैया। अच्छा, अच्छा, भौजाई यानी भौजी कह सकी था तुमका? हाँ, भौजैया लगबे करब। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। तो कहाँ जात रहे? जात रहे चौराहे पे, यहाँ थोड़े काम रहा। एक ठो बात कही, गुस्साबो तो नाहीं? नाहीं, गुस्सा काहे भाई? तनी बजरिया तक हमें छोड़ देते हो। ई काम ना हो सकत है, अब्बे केहू देखे तब गलत समझ जाए तब। का के गलत समझ जाई भैया, हम जब कही थे खुदे तब का हो? नाही, ऐसन थोड़ी होत है। अरे छोड़ देबो भैया, देखा तो कोई टैक्सी उक्सी नाहीं मिलत है। तबीयत नाहीं सही है का? कुल हिलत डोलत जाता है। तबीयत सही है। लेकिन लेहे चलो ना। कौने काम से जात रही हो? दवाई लिए रहा। अच्छा, अच्छा। और सब्जी उब्जी लिए रहा। मोबाइल लिया भैया? मोबाइल, हाँ, लिहा ना मोबाइल। तनी दे दियो तो घर अपने फोन लगाई ले। लेकिन नाई दे ठिकात है भाई। अरे दे दो भैया, कहूँ कुछ गलत नाई करब, खाली नंबरवा अपने घरा लगाई लेबे और पूछ ली सब्जिया काव काव लाओ है बस। हेलो, हेलो, या लकवा खोल दिहन। का भा? जात है घंटिया। अच्छा, अच्छा। फोनवा नहीं उठाए। लाओ कहूँ हुई है, ना उठावत हुई है। नाहीं उठाई। लाओ। छोड़ देबो भैया? नाही, हम दूसरे के मेहरारू नाहीं ले जाई थे कहूँ। ओहो, जब हम ही कही थे तो कौन दिक्कत है? अगर हमें टैक्सी मिले तो हम बैठ के चली जाई, तो गोड़ बहुत पिराए लाग है, चले के मन नाहीं कहत है, और इतना तेज घाम है। चलो, अगर छोड़ देते तो बहुत ठीक रहा। बैठो भाई, इतना जिद किया है तब का बताई, बैठो। काहे डरात हो भैया? अरे अब जमाना वैसा है तब का हो, डराए के पड़त है। बे, ना डराओ वराओ। हाँ, चलो, पकड़ ली, हमरे डर लागत है, पकड़ ली तनिक भर ऐसे। पकड़ लियो, का बताई। चलो। नाहीं बचा है तनको अदब। संझा के लगाए दिया मशीन, नाहीं तो ये बेकार हो जाई सब। का हाल चाल है भैया? बढ़िया है भौजाई, एक ठो बात बताओ मैं। कवन बात? आज लगभग डेढ़ साल से तो खेते आवत जात ही। हाँ तो? अब आज तक हमें बलकारियो नाहीं, आज कैसे बलकार दियो? आए बलकारत रहन भैया कि कहूँ कोई बुरा न मान जाए। अरे बुरा कवन माने वाली बात ही भौजाई? वैसे कहाँ रही हो? ए भैया, गोहूँ काटत रहन वही किनारवा से। अच्छा, अच्छा, तो शुरू कर दे। तब का करे, गोहूँ एकदम करकराई गवा है। नाहीं, नाहीं, काट लियो। तो कहूँ जात हो का? तुहैं देखेन खतम, तुम कहन चली तोहरे लगा, मोबाइल मंगबे हन तुहसे। मोबाइल? हाँ, पियास लाग है, तनी घरा फोन लगाई दी, पानी वानी ले आवे कोई। अरे भौजाई, ठीक नाहीं परत है, नंबर यार बाहर हो जाए, मोबाइल हम दे दी तब दिक्कत हो जाए। अरे नाहीं भैया, हमरा ही लगा रही, हम यार बाहर कहाँ कह दिए बे? हाँ। लाओ, हम लगाए के बतुआई ले, नंबर तहार कहूँ यार बाहर ना हो। अरे डर लागत है भाई, जानत हो। डरा वरा कुछ ना है। हेलो। हेलो। खेतवा में पानी ले आवो। ठीक है, ठीक है, तो लेके आओ और का। रखी थे। हेलो। घमवा तेज तो है ही है भौजाई। पियास लागत है भैया, का करी? हम वही है आए ना देखे खेतवा कि सींच दी, ओकरे बाद में यहाँ गोड़वाए दी, आदमी आदमी मिले तो कोई ना, तो फिर बैले वैले से जोतवाए दी अब। हाँ, सही कहा था। हाँ। और सब ठीक है? हाँ, बढ़िया है भौजाई, लेकिन नंबर वंबर कोई ना देहो भौजाई। अरे भैया, तू निशा खाते रहो, कोई नंबर नहीं देबे हम, ठीक है? ठीक है, ठीक। ठीक है, ठीक। जाई थे तब। ठीक है, और का, जाओ छाहा लो वहीं तब जाओ। ठीक है। चली मशीन के व्यवस्था करी, पहले तेल ओल ले आई। हाँ, का हुआ? खाली बतवइबे करबो कि पैसो देबो? जौन 5000 दियो, तौन खर्चा होइगा। अब पैसा देबो तब बात होई, नहीं मोबाइल स्विच ऑफ होई जी, ठीक है? ठीक है, तो भेजवाई दो कहीं खाते। ठीक है, रखी थे। कौन नंबर हो इनका? यही है लागत हो हुए। लाओ लगाई फोन, देखी बतुआत है कि नहीं। हेलो। हाँ। हेलो। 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 हाँ भैया। के? अरे जौन इतना रास्तों में मिली रहा। रस्तवा? हाँ। नाहीं पहचाने। अरे जौन कहरन चलो बजरिया। अच्छा, गड़िया बैठ के गई रहा। हाँ। तो बताओ। और बढ़िया है हाल चाल? ठीक है हाल चाल। नंबरवा तू कैसे पाई गई? अरे फोनवा करे नहीं रहन। हाँ, हाँ, किहा रही। हाँ, तो नंबरवा रहा तो हम कहन लाओ लगाई। तो कवन काम है लगावे के यहाँ फोन तुमका? तू गुस्साते हो हमेशा। तो कमवा तो बताओ तू, का करे फोन किहो? अरे ऐसा कही दी हम, तू बड़ा नेक आदमी हो भैया, देखो बजारे लई गए रहो बैठाए के। अरे देखेन परेशान ही हूँ, गर्मी ज्यादा रहा तो हम कहेन जाई छोड़ दी और का। हम तोसे बतुआ करी तो कौनो दिक्कत है? हम्मे तो नाई दिक्कत है, तुहका ना दिक्कत हुए तो कौनो बात ना है। नाई, हम्मे नाई दिक्कत है। आखिर बतुआबो काहे हमसे? अरे ऐसे तू तनी नीक लागत हो ना, यही से। अच्छा। हाँ। तो कैसे फोन कई दिहो? ऐसा हाल चाल के मारा कई दिहन फोनवा। तो नंबरवा हमार पहचाने रही का? अरे पहचाने नाई रहनी, छपा रहा ना। तो हम कहन लाओ लगाई। अच्छा। हाँ। चलो ठीक है। आओ हमरे घर घूम जा भैया कहियो। क्यों बोले बोले तब? बा, क्यों भैया ना हमरे घर, तब के बोले, हमारा आदमी बाहर है। हाँ। चलो ठीक है, तब आए पे हुआ। कहिया आइबो? जहिया तू कहो। अरे कले चला आओ। चलो ठीक है, अइबे, हाँ? ठीक है, फोन वोन करे तो उठाई लिया करे, हाँ? अरे उठाई लिया, लेकिन देखो भाई, नंबर केहू के यहाँ दिहो ना, हमने केहू से बतायो। अरे हमें कौन जरूरी है नंबर दिए के? और तुहू कइ लिया करे फोन, उन कोनो दिक्कत ना है, हाँ? अब्बे केहू दूसर उठाई लिया तब? मोबाइलिया हमरे हुआ है। केहू ना लिहा रहा था? हाँ। चलो ठीक है, तब लगाई। ठीक। रखी तब? बस बतवाए भाई। तब बतवाओ। अच्छा चलो ठीक है, रखो, तब बाद में बतवावा जी। हाँ ठीक। बतवात रहो बड़ा प्यार से। लाओ देखी फोनवा उठावत है कि ना उठावत है। उठइहैं तो ठीक है, ना उठइहैं तो ठीक है। हेलो। हाँ। गन्नवा ना आया है सींचे। के बोलत? वाह, वही दिना का बोले गोहूँ गन्ना काटे, मिले ना खेतवा। अच्छा, अच्छा। अरे वो तेल वाला बहिन ना मिल पावा है ना, तो इसलिए ना सींचे हन, मशीन थोड़ा खराब रहा। अरे तो खेते होते देखे चला आवा करो। खेत देखे चला आई? तब? अरे वो ऐसे कहा झूठे खेते में यहाँ आई। खेते होते ना आइबो घूमे में, वही घर ही बैठा रहा करबो। अब वैसे खेते का घूमे जाए भाई, कौनो काम रहा का लगाए? ना देखे खेतवा में, तुम कहन लाओ लगाई। अच्छा। तो नंबर हमारा वही रहा तो मोबाइल में का? तब तो का जाने रहा, डिलीट कर देबे। हम कहन के जाने उड़ाए उड़ाए दी। ना उड़ाए ना, नंबर रहा मोबाइल में। अच्छा। का करत हो शायद? कुछ नहीं, वैसे घर बैठा रहे। बैठा रहे। तब फोनवा लगइबे तो उठइबो? फोनवा लगइबो? काहे, कौनो काम रहत है का? नाही, बतुआए पाए कही। बतुआए पाए? अब्बे तोरे घर वाले कोई जान पावे, ये बताओ। घर वालन के सामने लगइबे न करब ना। अब तोहरे मालिक जान पावे तब? मालिक हमरे ना है, बाहर है। अच्छा। ठीक है, तब लगाए और का। अरे, तुम नंबर तुहू लिहे, तुहू लगाई दिया करो। तो हम लगाई, कोई उठाई ले दूसर तब? ना, कोई उठाई, उठाई, हमरे सिवा के उठाई, कोई ना उठाई। तो गोहूँ काटत हो वहीं का? नाही, घरे आ ना खाना खाए। अच्छा। अब्बे जाबे खेते। तो अबहीं बहुत घाम है, अबहीं का करे जाबे? नाही, 3 उन बजे जाबे, ई घामा में उतियासी हन का, वहीं जाबे। नहीं, नहीं, सही बात है। अरे, पानी वानी लिहा जाए, ठीक है ना? देखत ही लोग चलत है और वो ठोर झुराए जात है, वही दिन मुँह झुरान रहा खेते में। अरे, हम्मे ना टेंशन है, तहरे लगे लगाई फोन तब तो ना लेबू खेतन पानी। अरे, लाइब काहे ना भाई, बाई चांस अब हम ना रही कहूँ, यहाँ बाहर गए रही तब। अरे, तब तो कौनो बतिये ना है। ठीक है, और का? ठीक रहा था? हाँ, हाँ, ठीक। खाना ना खाए कि बस बैठे हैं? खाए ना। चलो, ठीक है। ठीक है, काम लागी तो करे फोन, और का। घूमे टहरे चला आवा करो। आइब, आइब, अब हो सके तो संझक खेते में आई। संझक आयो तब वही भेंट होई और का। ठीक है, ठीक। ठीक है, तब रखते था ना। ठीक। का भावे ना आवा कोई। ठीक है। हले रुपये। कौने गाँव रहते भैया? उन्हीं गाँव रही थी। ठीक है। गिन लियो, 15,000 है। का गिनी होई उतना जा। ठीक है, और का? हाँ, हाँ, मिला पैसवा। अब जाइत है घरे, ज्यादा टाइम होएगा खड़ी होए, बाद में बात करब। ठीक है, ओका। काकी? हाँ बहिनी, कहो। ठीक है, गए रहन तोहरे घरा, तब तू हियाँ बैठी हो। का करी बहिनी, घर में बहुत भपकत है, यहाँ तनी बयार चल रहा है, जुड़ाई है। चलो ठीक है। और बताओ, तो आते हो? हाँ, बतिया तो होता है। तब कहाँ तक पहुँचा बात? बात तो पहुँच गया है कि बात वात हुआ था, मने ओनहु फोन वोन करत है, हमहू करीत है। दुलहिन, का? खाली बतियइले ना राखा, उन्हें ऐसन मेर फंसाओ कि तोरे बिना रह ना पावे। तो तुही बताओ, दिमागवा को मेर फंसाई? बतवाओ, पैसा वैसा कुछ है ठीक? नाही, पैसा वैसा के बारे में तो हम कुछ नहीं कहन। तब मांगो, 1000-500 मांग के देखो पहले, दियत हैं कि नहीं दियत हैं। तो कैसे मांगी? फोनो बतवा तो फोनो पे मांगो और कौन में मांगबो? कह दी हमें पैसा दे दियो। हाँ, कहो पैसा काम हमें खर्चा ना है, तब देखो देत 1000, 500, ऐसे धीरे धीरे तब बढ़ाए के मांगे हो। ऐसे तू करिहो काकी, हाँ? तब का? तब ठीक, हमहू ट्राई करित है, देखित है। हाँ, देखो, दिए थे कि नाहीं दिए थे। हाँ, तो तुम्ही से राय मशवरा लिया है कि कैसे कमाई। तो यही मेर कमाए के दुलहिन, फोन खाली बतवाए के रह जात हू, पैसे के बारे में बतिये नहीं करत हू। नाहीं बात करित है। तब कहा ना, कहूँ फोन में तो है कोई खाए ली। चलो ठीक है, आपसे कहा बा। हाँ, लगायो फोन तब कहे हो। ठीक है काकी, जाइत है। जाओ। हाँ, कंडा दादा खाली आई थे। दीदी। हाँ बहिनी। खड़ियाए भी कंडवा? तनी खड़ी हो तो। का? ई कहत रहन कि कहूँ बतुआए उतुआए लाग्यो? और तू? अरे बताओ। हम तो बतुआई थन, लेकिन अब तुहू बताओ अपन कि बतुआत हो कि ना। हमहू बतुआए लागन। कहाँ? अरे यहीं अपने आसे पड़ोस के हुआ है। हाँ, तोहार कहाँ के हुआ? अरे यहीं ढिलढिल जोते हुए। जौने से हम बतुआई थे वो तो वहीं के हुआ है। अरे दादा, एक्के गाँव दोनों जने हू। अब कहा थी तब का हो? हाँ, वही गउँवा जौन बताए हैं, वही गउँवा कहीं हुए। तो हम जैसे बतुआए थे, वो वही गउँवा के हुए। तब मने पैसा वैसा दिए लागे कि नाहीं? बे, पैसा वैसा के बारे में कहबे नाहीं करेन, अभी शर्म लागत है। लेकिन काकी कहत रही ना कि हाँ, मांगो अब। मांगो, निकल कौन ना मांगे? वह तो कह रही, पहले कम मांगो, 1000, 500 मांगो। देखो दियत है कि नाहीं दियत है। अरे हम का कहिए भैया को दाई, हम पैसा ऐसा नाहीं मांगे हैं। तो देखो, ट्राई करो, मांगो। शर्म लागत है, का कहा जाए? चलो काकी से कहा जाए, वे बतइहैं पैसा। हम्मे बताई हैं कि ऐसा मांगो। हाँ, तो तुहू मांगो। ठीक है, लगाए उगाए फोन, तब खर्चा पानी मांगे, देखी वह, वह खर्चवे मांगे खाए। तो मांगियो ना? ठीक है। और फिर बताइयो हम्मे। ठीक है, तुहू मांगियो। ठीक है, हमहू मंगबे आए। ठीक है, हम तो मंगबे करब। निकल देखो दियत है कि ना। अरे दीहैं, मोहइहैं तो दीहैं, ना मोहइहैं तो कोनो बतिये नाहीं है। सही कहत हो। ठीक, हम जाए थे घरे आए। ठीक है, चलो हम घरे ही चली थे। बे, कहाँ रहि गयो यार, टाइम होत है कि नाहीं? अउते तो हन यार, या समनवा देखो याते। हाँ, आओ। गुस्सा लागत है तोहरे ऊपर यार। अरे यार, पैदरे आई थे तो कितना तेज चली। कब्बो इमरजेंसी में तुहका बुलाए लियो तो टाइम से पहुँचत ना आए। तब जानत है यार, गाड़ी घोड़ा ना है तो का करी, पैदरे चली थे तब। एक काम करो, हमरे साथे चलो बाबू, हम जाई थे अपने वाली से मिले। काम गड़बड़ाएगा भाई। का होइगा? हमहू जात रहन अपने वाली से मिले यार। अरे तो बैठो बाबू, तो बाद में यहाँ चला जाए यार, पहले हमें मिलवाए लाओ, रहबो तो गड़िए रखइबो। अरे यार, तो हमरो वाली ही लागे बलाइस ही भाई। तू का कहाँ जाए? तू का कहाँ जाए? हमें तो घिसियावन डिहवा जाए का। वहीं तो हमहू जाए का यार। वही गाँव पटाए है? तब और का? बतायो ना आए तू कहियो दोस्त। तब तुही कहाँ बतायो? अरे चलो ठीक है, हम कहेन समय आई जाई तब बताई दी, अब आज समय आवा रहा। तो ये बताओ कहाँ चले के, बगियो वगियो? देखो हमार वाली भैया घर ही बलाइस ही। अरे मार डारा जाबो, मार डारा जाबो। वो कहत रहे कि हम सब संभाल ले, कोनो चीज की दिक्कत है ना है। और कहूँ फंसाई दे तब? कुछो ना फंसाई दे, उतना भरोसा है, आज से बतवाई थे। हाँ। हाँ, होई गए 10-15 दिन बतवात। अच्छा। तब और का? तब? तब बैठो मोटरसाइकिल पे यहाँ चलो। लेकिन हमार वाली तो यार बगियो में बलाए। तो कौनो बात ना है, तो हमें छोड़ दियो गउँवा में यहाँ। हाँ। ओकरे बाद तू चला जाए, वो गड़िया लेके जहाँ बलाए हो। गड़िया लेके का चला जाओ, हम पैदल से पकड़ दाब दिया तेरे पट्टा है। चलो ठीक है, बैठो तब, ज्यादा टाइम ना करो यार, नहीं तो गुस्सा ही जाई। चलो हम मुँह, हम मुँह रहे। मुँह ना मुनो भाई। हाँ। अच्छा, शक कइ जाए हैं आदमी, चलो। तब का? चलो, चलो। खुला चलो, कहूँ बस लौंडिया थोड़ी ना हुए। हाँ, हाँ। भौजाई हो, भौजाई के ऊपर क्यों तो शक नाई करे? भौजाई हमरो वाली। हाँ, तो हमरो भौजाई। हाँ, चलो। लेकिन देखे में बड़ी लाजवाब लागत ही भाई। हमरो वाली गजब ही भाई। आई गयो? उत्ते चलो। बैठो यार, यही से ही बैठो। अंदरवा चलो, घरा में यहाँ पे क्यों देख लिए तब। हमरे घरे क्यों ना आओ, हमारे घर एकांत में है, बैठो तो बताई। कौनो दिक्कत ना है? नहीं, कौनो दिक्कत ना है। और बाहर हो? और बढ़िया है? ठीक है, अपने बताओ हाल चाल। ठीक है हमरो। तो का करे बुलाए रहा? अरे, ऐसे बुलाए लिहे रहन, महान रहन नाते। अच्छा। हाँ। महाई जात हो ना? तू नहीं महात हो? बहुत महाई थे, तब्बे तो चला आएन हम। चलो ठीक है। अब देखो, फोने पे यहाँ कहाँ बातें बतकही होइ पावत है। अब कही थे वीडियो कॉल करी, तब कहती हो, "नाही, ना करो।" ए, वीडियो कॉल बतवात हमरे शर्म लागत है। बहुत शर्मो लागत है तोहरे। अपने आदमी से नाहीं बतवात हो? नाहीं बतवाइत है। ऐसा बड़ी परेशानी है, काम धंधा उनका चलते नाहीं है, पैसा वैसा ना है, सब्जी लावे भर पैसा ना है। पैसा ना है? हमरे आदमी का काम नाहीं चलत है शायद ना। आखिर ई बताओ। अरे हाथ वाथ ना पकड़ो। अरे तो का भवा? अरे नाहीं ठीक पड़त है कि वाय वाय जाए तो। कहे मतलब ई कही थे हम कि तू टेंशन ना लियो। सही सही से बतुआओ। हमरे होते हुए तू टेंशन ना लियो। काहे भाई खर्चा पानी खातिर टेंशन लियो, तू खाओ पियो, ऐसो आराम में रहा, कौनो चीज की टेंशन ना लियो। रही बात नहीं, तुमसे हम काव कही। अरे, कहूँ हम परावा हन? लियो। नाही, पैसा वैसा ना चाहिए हमें। अरे, कमइहैं तब देहैं, रहइ दियो। ज्यादा ना है, 2500 है, लियो रखो। अरे, रहइ दो, रखे रहो। अरे, रखो, कर्जा ना आए दी थे, रखो। मुँह ना झुराए पावे, ठीक है? ऐसा ही लू बरसे लाग है, संझा सकार का लाए के ठंडा वंडा पी लिया करो, ताकि तरी पेटे में यहाँ बना रहे, ठीक है? ठीक है, और का? केहू से बताए बताए ना, लेकिन। ओहो, हमें कौन जरूरी है बतावे के यहाँ? हाँ, ठीक है। दिया नहीं तो बतावे खरती। ठीक है, ठीक। मने अब जाओ, नहीं तो केहू आए वही चाहिए। जाए तो हम जाबे करब, एक ठो बात तुमसे हम बतावा चाहत रही। बताओ। पता नाय काहे ना, जब तू नाय बतवात ही फोनवा में यहाँ, तो इसे हमरे निदिये नाय आवत है। अरे ना, ये बतवाए लागल ना, ये से नाय आवत होई। तो बतवावा करू, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक। काल तो टाइम से फोन नाय किहो है। अरे, काम में बाझ रहनी, किस नाय करें। तो हम खानो नाय खाए ना, भूख बहुत लागत रहा, लेकिन ऐसे खनवा खाए के मने नाय कहत रहा। अरे, खाना वाना खाई लिया करो। हलो, जाओ, हलो, चबिया ले लो। जाओ, जाओ, केहू ना आवत है? चलो अंदर वतनी हो। ना, अंदर हम नहीं जावे, जाओ। चलो, ठीक है। ठीक है। हियाँ झलिया में बलाए लियो है। तो का भा दादा, गझिन तो है। अरे गझिन है, हम कहन के जाना, अब कोई देख ले कहूँ से तब। लियो, मेहरारू होइके हम नाहीं डराइत हो, तुम मर्द होइके बहुत डरात हो। अरे डर लागत है, पहला चक्कर आयन है तो डर तो लगता है। कवन डर? कोई ना आई। अब काव कहत रहे? ना, कुछ ना कहा रहन, ऐसे याद आइगे तो बुलाए ले। अच्छा, याद आइगे तो खेतवा में तो ना आवत है। खेतवा में ना आई, इतन जियरे नहीं कहत है आवे। काहे ना जियरा कहत है? ना आए न, ऐसे कि 2 दिन से हमार है तबीयत खराब। अच्छा, तो दवाई ववाई ना लाई? पैसवे ना है, तो ना लान दवाई ववाई, और फिर गेहूं परा है खेतवा में, यहाँ दवाई नहीं पाए। अच्छा। हाँ। तो ओकरे लिए काहे परेशान हो भाई, बुखरवा है? नहीं, नहीं, दूर रहो। अरे तो हाँ, बहिन देखबाओ। भाई, छुए से कवन दिक्कत है तोका? नहीं, छुआ छुआ के बाद ही में यहाँ भी टाइम परा है, ठीक है? एक काम करो, हले पैसा तो दवाई लेके आओ अपन। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। हले पैसा पकड़ो। लाओ। दवाई ले आओ, ठीक है? हाँ, तोका अगर तनको दिक्कत होत है तो हमें बहुत तकलीफ होत है भाई, ठीक है? और खेते वेते चली आवा करो, दवाई ले आओ, आराम हो जाओ, खेते वेते आवा करो, हम देखे तो ना तो हम बहुत बेचैन रही थे, ठीक है? अरे ठीक है, और का? हाँ, हम रह ना पाई थे जान। हाँ। अतना मोहात हो? और का, बहुत मोहाई थे तोका। हम तो जाने कि तू जानबे ना करबो, लेकिन जाने लागे। तब काहे ना माना मोहाब भाई, तू नहीं मानत हो? मोहाइत काहे ना, हम तो मोहाते हैं। हाँ, तब ठीक है, ओकरे लिए दिक्कत ना लियो, तू जाओ दवाई लेके आओ, ना आराम होए, अगर पैसा का और जरूरत पड़ी तो हम और दियब, ठीक है, तोसे बढ़ के पैसा ना है। ठीक है, और का, तब जाए? अब जाओ ना, हमरे वस डर लागत है भाई, कोई आए वाए जाए। हाँ, सही कहत हो, अब जाई नहीं तो कोई आए वाए परे तो, हाँ, तो कहाँ ये दुई मिला यहाँ का करत है? ठीक है, ठीक, तो फिर टाइम मिली तब आई भाई। ठीक है, और का? और तो जब तोहार तबीयत ठीक हो जाए तो ना होई खेते में यहाँ आए भाई। ठीक है, अइबे हम। हाँ, हुआँ कोई नहीं आवत जात है जल्दी। ठीक है। ठीक है, जाए था हम। जाओ। का के? का हो रहा? बहारत वहारत हियो। बैठो। तब कहो कैसे है? अब काकी काव कही, जौन तू दिमकवा दिहो रहा, बहुत झोर के ऐसा ही तो रुपया कमावा जात है। तब मने दिमकवा इतना नीक देहे ना, तू रुपया ना कमाइबो। लेकिन एक बात है। का? तोका इनाम दिए लायक रहा, लेकिन पैसवे ना लाए। अरे जाए दो, कोनो दिक्कत ना, फिर बाद में दे दियो, हमरे लगे है उतना रुपया। ठीक है। और काकी? आओ दुलहिन, कहो। तोहार तो गोड़ छुए लायक है। इतना नीक दिमाग बताई, भला छुई ली गोड़वा तोहार हम। अरे झोरम झोर पैसा कमाइत है शायद। तब का? तब दुलहिन, यहै हम चाहत रहन कि बढ़िया पैसा कमाओ और ज्यादा मेहनतियो ना पड़े। बहुत बढ़िया दिमाग बतायो काकी। हाँ। तब कतना तक पैसवा पावे लागी? अरे 2500 रुपया दिहे रही। भग बउरही, 25 से काहे लिहो? हम तो 3000 लिहन ना। तब कौन तू बड़का तीर मार दू? अरे तो 500 रुपया उनसे ज्यादा नहीं रहा। ज्यादा रुपया मांगो, ज्यादा, बड़का बड़का डिमांड कराओ। अरे तब? अब ना दिया तब काकी? मने तुसे बतुआत है कि नहीं? बतुआत इतना है कि हमरे बगैर रह नहीं पावत है। हाँ, तब वो दिया है। हाँ। कौनो बहाना से कह दो कि हमें ये चीज में पैसा लगावे के काम है, तब दिया है। चलो ठीक है, दिमाग तो लगावे के पड़ी। तुहू कभो बड़ा पैसा मांग्यो है? मने हमरे लगे 50-50 हजार के गड्डिया आवत है, ये कोने पे है। अच्छा। हाँ। काकी तो बड़ी चालबाज ही। तब। चालबाज ना होते तो ऐसे तुम सबका दिमाग दे देते हैं। काकी सही बात है। अब इतना दिमाग दे दिया ना कि कब्बो एक दिन हमार गुण गाइबो। सही कहत हो, अबकी जौन दिमाग बताए, वह वाला दिमाग लगाए। हाँ, वह लगा। बड़ा डिमांड करब, देखी दिए थे कि नहीं। और तहार कहाँ तक पहुँचा? काकी एक दिन ना बतुआई, तो मरे गिरे खातिर तैयार होइ जाते हैं। कहते, "तू हमसे ना बतुआबो तो हम अपन जान दे दिए।" अतना मुहात है? बहुत हद से ज्यादा मुहात। तब एक दिन आजमाए के देखो, ज्यादा मुहात है तब। आजमाए के देखी। हाँ, कोनो बड़ा डिमांड करो, बड़ा। देखो, तहार बतिया मानत है कि नहीं मानत है। ठीक है काकी, अब इतना दिमकिया दिही हो और यह दिमकिया दिही हो तो कई के देखब। हाँ, कई के देखो। चलो ठीक है काकी, हम जाइत है। ठीक है, जाओ। ठीक है, तब जाइत हम। जाओ दुलहिन, बाहर डाल ली। ठीक है, बाहर, बाहर। हाँ, तू बाहर डाल। खदेरू भाई। हाँ। का हाल? ठीक। इतनी है गिनते भाई, तो फट दे पकड़ो और देर ना लगाओ। अरे रखो रुपया पैसा भैया, यका बताओ रुपयवा लायो का करे खरती है? खेत निकाल दिया। निकाल दिया? निकाल दिहन खेत, वो हमार जौन बतवाइत ना है भैया, ओके खेतवा गिरो रखे रही। हमसे कही, "तू चाहे मिल भेटाए ना पाइबो, खेतवा कहूँ हमार चला गवा हाथे से, बस वही चक्कर में बाबू हम बेच दे।" चलो ठीक है बाबू, तू बेच दिहो। हाँ। वही हाल हमरो है। का होइगा तोहार? हमार वाली अपने नैहरवा यार वादा किया रही, पैसा दिए के यहाँ 2 लाख। हाँ। ओकरे बहिनिया के शादी तो परा है। हाँ। तो ओके होत रहा बेइज्जती। हाँ। तो भाई 2 लाख रुपया हमहू इंतजाम किहान, अब बस फोन कई दिए, हाँ। लई जाके दे दी गम से ओका हम। अच्छा। लेकिन डर लागत है कि कहूँ धोखा ना दे दिए। डराओ ना भैया, नाचो ना गोल गोल, ठीक है? हमार कहा मानो, बौड़हा कहा मानो, हमार ना बियाह होत है, ना तोहार बियाह होत है। हाथे में जौन आए का है बाबू, वो चला जाए हाथे से, ठीक है? कौनो बात ना है बाबू, मैं कहा थी कि ऐसे जस चलत है, हाँ। ऐसे चलाई थे, ओकरे बाद में यहाँ समय देख के, हाँ। तोरे साथे हम भाग चलब। हमरो वाली है कहा थी। तो ठीक है, इकट्ठे रूम ले लिया जाई, दोनों जनी बनइहे खइहे, हाँ। अपने सब काम करा जाई। बिल्कुल बिंदास। जाओ पैसा दे के आओ, हाँ। अब फोन आई जाए, हमहू जाए वाले। हाँ, तो बिल्कुल हम दे के आई था, अब फिर मिलब, आए? ठीक, ठीक। ठीक। ए। हाय रे बाप, फोन करके बताई दे चाह रहा, वैसे चला आया हो। अरे भाई, का बताई दी, हम हुआ वैसे देर होत रहा। यह लो रुपया पकड़ो, ठीक, 50-50 हजार के गड्डी है, ना विश्वास हो लियो, गिन लियो। नाही विश्वास है। हाँ। निकल लाओ पैसवा, हैं? और वह काकी आवे कहीं ना कंडा भरावे का। हाँ। अब जाओ यहाँ से। अरे तू काहे डरात हो भाई? डराई थन? हाँ। मने हो देखो, जे देखी ते का कही? अब देखो, हाथ वाथ देखो तोहार कौन ऐसा। काहे हथवा टारत? हथवा काहे न टाई? भाई, कवन दिक्कत है तुका, हम हथवा छू दिए तो? ना है अभी, कौनो जरूरी ना है अभी, टाइम बहुत परा है, ठीक है? मने इतना रुपया दे दिया ना, अबहीं तू हाथ तक ना छुए देत। अरे, तो कहूँ कोई दूसरे के दे दिए हो, अपन इनका तो दिए हो। हाँ, बतियो तो ठीक है, तो ये उन्हीं तो ना हो काकी, वाह, वाह, आवत है। जाओ यहाँ से। ठीक है, जाइत है, हाँ? जाओ। और रुपया यही में है, लुकवा लियो। गरम धरे ली। देख लिहे तो कहीं काव दे दी दादा। कही थे। का? और अंदरवा चलो, नहीं क्यों देख लिए। अरे हियाँ ठीक है। हाँ। चलो ठीक है, यह लियो पैसवा। कहे के मन नाय रहा, लेकिन का करी, इज्जत के बात रहा तो अरे कह तू दिहे। परेशान ना हो, लियो। अब हमार इज्जत बच जाई। 2 लाख है पूरे, गिने को गिन लियो। अरे अम्मा हमरे सही से बतवात रही, काव गिन ली, दिहे होबो उतने। अम्मा तोहरे सही से नाय बतवात रही? हाँ। ये काहे हो? यह पैसवा कहे ना हो पाई। अच्छा। हाँ, यही से। अब तू वादा किहा रही तो मने तहार बेइज्जती थोड़ी होई दिया हम। ठीक, अच्छा जाओ, हाँ, नहीं तो हमार भैया फोन। सुनो ई। सुनो, छुओ वो ना भाई, ठीक है, पैसा दे दियो, एकर मतलब ही ना है कि छुओ वो। दिक्कत हो तो ले लियो अपन रुपया। अरे दादा, तुसे हम रुपया मांगे खरती दिहन है? हाँ, तब ना छुओ। कहत रहे नहीं घड़िया। अरे, ई सब करे के समय बहुत परा है, ठीक है? हम जाए थे ना, हमार भैया आवे वाला, कोई मोबाइलियो लेके ना आया हन। अरे आई तो भाई, हेरी। कुछ दिन के बाद तू हमार होही वाली हो, तब आपन छोड़। हाँ, हाँ, है ना? ठीक, हाँ, हम जाए थे। वैसे घड़िया बहुत सुंदर लागत है। अरे सुंदर है घड़िया। तू ना जाओ, पहले हम्मे जाए दियो। ठीक है, तू ही जाओ, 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 हम इधर से चली जाई थे। पैसवा अचरवा बिचवा में लुकवाई लियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, केउ देख ना पावे। ठीक है, ठीक। जाइत। ठीक, लो, हम इधर से चली जाई। दीदी हो। आए बहनी। आ जइहैं तो धोखा दे दिया जाई। धोखा तो दे ही है, कहूँ उनसे प्यार करा जात रहा। और ऐंठ लिया गया बहुत, बहुत ज्यादा हो जात बा। तब, हाँ। अपना बहुत है। आओ चलो, मंदिर में चला जाए। कहाँ चली? हाथ काहे पकड़ लिया था तुरंत आए के? तो दिमाग खराब है का? अरे अब समय आइगा है, अब कौन समय आइगा है? मने सदिया ना करबो हमसे? तोहर दिमाग खराब है, मने हम शादी करब तुमसे, हमार शादी भवा है। अरे तू तो चलबो भाई। अरे कहाँ चली? काहे शादी ब्याह ना करे के है? ना, शादी ब्याह हम ना करे के है, हमार शादी ब्याह भवा है, देखात ना है। मने ई कौन बात हुए, मजाक ना करो भाई। मजाक ना करे थे ना, हकीकत के कही। देखो हे भाभी। का? गिरगिटवन घर रंग ना बदलो, ठीक है? अच्छा चलो, तू दूरी होइके बतुआ तो हमसे बतुआ, उनसे ना बतुआ। जौन कह दिया गए, जौन कह दिया गए। सुनो, हम सब जाए वाले नहीं हुई। हमार बतिया सुनो। ठीक है। रुक जा, इनके हम बतिया सुन ली। हाँ, सुनाओ। आज के बाद ना हमरे मोबाइल पे फोन करे और ना हम फोन करब। मने भूल गए हम? हाँ, और नंबर हमार ब्लैक लिस्ट में डाल दियो, हमहू डाल दियो। अभी जौन साथे जिए मरे के वादा खायु रहा? ई सब कुछू नाही। कुछू नाही? हाँ। अरे तोहरे पीछे 8 से 10 लाख रुपया हम फूंक दिहन दादा, घर गिरो पे यहाँ रख के तुमका पैसा दिहन है। ओहो, हम इनके साथे वह किहान बाबू, ठीक है? चलो तू तो चलो। कहूँ ना जाबा, नहीं करे रहो तनी सा, ठीक है? ऐसा नहीं कि हाँ? हाँ, मानत रहो तब दियो है। या देखा तो रंग बदलत है यार। अरे मजाक रंग करत का बदली थन? यही रहो, यही रहो, दिमाग ना खराब करो, ज्यादा छुए हुए ना हम। तू लइके चलो यार, मजाक अरे नहीं, नहीं, हमें छो छाओ नहीं, ठीक है, फोन उन ना लगा मोबाइल पर। हम जाए वाली नहीं हुई कहूँ, ठीक है? ये का बात हो यार? हुए बा। यही सब दई दीन हमें सबका धोखा। अब एक बात कान खोल के सुन लियो, ठीक है? सुनाओ। तुमका ना गड़ासा से बालब और बाल के नदिया में पौड़ाई देब, ठीक है? तू खूब धोखा दियो हमें। उनके बात ना सुनाओ, तू बचबो ना, ठीक है? लेके आए पिस्तौल और दाग दिए, बताए दीत है। मूड बहुत खराब कर दी तोहरे दो का दोनों जनी। अरे चलो यार बाबूलाल, एकांत में मिल जाए, फिर देखो कौन हसर करी थे इनके हम। मैं सबका छोड़ब ना यार। हाँ। हे, हे, रुको, रुको, हियाँ आओ। का कहो है? का भाई? का कहे ना? जान से मारे के धमकी दियो, हाँ? हाँ। बिल्कुल दिया ना भाई, जब तुमका ना कहूँ। अरे न का ना, अब जेल काटे के है। काहे जेल काटे के भाई? कवन मेर तू कौने बिना पे है जेल कटवाइबो? ये जौन धमकिया दिहे हो। हाँ, तो धमकिया दिहे ना, ऐसी और कोई ना है, हमरे चार जने हैं, ठीक है? कोई सुने वाला ना है, तोहार वैसे गवाही ना माना जाए तोहार। हमरे पास सबूत है। देखो। हाँ। का? यम्मे साबूत है, या देखो। कवन साबूत है? जौन जान से मारे के धमकी दिहो है ना, पहले यह रिकॉर्डिंग सुन लियो। उड़ाई देब, ठीक है? तू बहुत धोखा दियो हमें। उनके बात ना सुनाओ, तू हूँ बचबो ना, ठीक है? लेके आए पिस्तौल और दाग दिया, बताए दीत है। अरे, हाँ, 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 चलो। दूरी ना, दूरी ना, मोबाइल तो नहीं पाइबो, हाँ। मोबाइल ना पाइबो, हाँ, हाँ। सबका छोड़। मोबाइल कैसे ना मिली? बंद करो, बहुत है इतना साबूत। और ऐसा लेके चली जाब ना, अरे भाई। तो बच ना पाइबो, का समझ ली हो। जाओ यहाँ से, अब होएगा बहुत। हाथ जोड़ी थे। ई रिकॉर्डिंग ज्यादा कुछ और कहूँ करबो, रास्ता में छेड़बो तो तुरंते थाना जाब। हमरा सबके पास सबूत है, जान ले। भैया, अगर यही दुनिया में जिंदा रहे के है, तो भूल जाओ इन्हें सबका, वो आपन पैसा तो भूल ही जाओ। अरे यार, पूरा घर द्वार हमार सब बर्बाद हो गवा भाई, इन्हीं सबके चक्कर में यहाँ, इन्हीं के चक्कर में। का चक्कर में यहाँ? जाओ। देखो, रंग बदल देहन कुल। गिरगिट होत रही, गिरगिट। अब चला जाओ, ज्यादा हियाँ ना बकबकाओ, बस, नहीं लात जूता पइबो। चलो यार, चलो भाई। वही हेरता है सब। भगवान तोरे दोनों जन का माफ ना करिहैं। हाँ, भगवान माफ करिहैं हम लोग का, जाओ। चले हैं प्यार करे, नहीं सबसे प्यार करे के है अब। इतना दिमाग ना लगाएगे हो, तो हम पीछा ना छोड़ती। हाँ। चलो, इनसे सबसे प्यार के करी? घरे आए। हाँ, चला जाए। भैया नमस्कार। तो यह वीडियो के बनावे के एक उद्देश्य है कि आप लोगन के यहाँ सीख दिए के है भाई, आजकल के जमाना में यह अइसन घटना होत रहत है, तो अगर आप लोगन के यहाँ भैया वीडियो पसंद आए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। अगर आप फेसबुक पर देखा तो भैया, तो फेसबुक पे यहाँ फॉलो करके और वीडियो का शेयर कर दिया जाए। भैया, यह वीडियो में यहाँ यह सीख मिला है कि आप लोग लड़किन के बहकाए में यहाँ आए के आपन जमा पूंजी खतम ना करो, नाहीं तो ऐसे धोखा मिली और आप लोग एकदम पागल हुई जाबो, पागल, ठीक है। कुछ लोग ऐसे पगलाए जात हैं। कुछ केस अइसन आवा है भैया समाज में, ठीक है, तो आप लोग सतर्क रहो भैया, कोई के बहकावे में यहाँ ना आओ, ठीक है, कि आपन धन दौलत बर्बाद कर दियो, ठीक है। आप लोग आपन जिंदगी, आपन परिवार देखो और खुशहाल रहो भैया। नमस्ते, प्रणाम।